का भौजी, का पेट में पिरात है का? का भा रे, का भा, कौनो में फंस गई का? अपन पढ़ौना चोरी होइगा। सुनो, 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 गांव के कोने कोने में सूचित किया जाता है कि आदमखोर भेड़िए का मचा हुआ आतंक। वाले अपन थरिया, लोटा, बाल्टी, गिलास, गोरू बछरू के सुरक्षित रख्या, ना तो भेड़िया आए बाटे उठा ले जाए। कहाँ बा, कहाँ बा? अरे। अरे अम्मा, अरे अम्मा, हमार पढ़ौना चोरी होइगा। पता न कौन भगवती काटा चोराए लइगा। कौनो खान कर्जा उधार लइके हम 30,500 रुपया बटोरे रहेन है, हमार पढ़ौना चोरी होइगा, हम काव करबे करी? अरे राम हो, अब का होए? का भौजी, का पेट में पिरात है का? नहीं, हम का बताई तुमका। का भा रे, का भा, कौनो में फंस गई का? अपन पढ़ौना चोरी होइगा। अरे, इतना तेज रोत है भौजी तू? का करी, हम अपने अम्मा से 30,000 रुपया लइके और इधर उधर से कर्जा पाती लइके बटोर के खरीदे रहे। अरे राम हो, 3,500 रुपया खरीदे रहे। अरे यार, हम कहाँ चोराई? बाकी चोर तो है, लेकिन इतना बड़ा चोर ना कि अपने घर धान चोरा के बेच दे भाई। लागत है जितेंद्र भाई, अपने गाँव भेड़िया वही करतूत लागत है। हाँ यार, लागत तो हमहू बा। एक काम करा जाए, चला गाँव में डुग्गी पीटा जाए। सूप लाई चलनी। अरे कुछ भी यार, एक सब करना ना, वैसे मतलब सबको सूचित कर दिया जाए, बता दिया जाए। गोहराई दिया जाए। हाँ। चला, हेरी भाई ना आतंक मचाए। और तू जानती है, जा घरे में गेट बंद कर लू, ठीक है? देखे रहना पड़ोसन संती, तू इनका खाए ले भेड़िया। अरे हमें सब इकट्ठे जा पहुँचे ना, तू जानती है, जब तक आने तो घर से बाहर ना निकलो, ठीक बा? जा घर में रहा। आवा जल्दी जल्दी। सुनो, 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 गांव के कोने कोने में सूचित किया जाता है कि आदमखोर भेड़िए का मचा हुआ आतंक। कृपया स्वयं सुरक्षित रखें और अपने बीवी बाल बच्चों को सुरक्षित रखें। गांव वाले अपन थरिया, लोटा, बाल्टी, गिलास, गोरू बछरू के सुरक्षित रख्या, ना तो भेड़िया आए बाटे उठा ले जाए। कहाँ बा, कहाँ बा? अरे यार, जानते हैं? हाँ। जौन हमार 3,500 पढ़ौना ना रहा, ओका यार उठा ले गवा। और वही हेरे के बा, पकड़े के बा सारे का। कब ले गा? हाँ? अरे यार, पता ना, ये पता तो हम ना मार दी तोका। तो रुका दे, हम लाई पकड़े वाला, लेके हाँ, आओ। लेके आओ जल्दी। लाओ तो तब तक होगा, तो मजे मजे चला। हाँ, चलाओ। आ गया? यार, पकड़े वाला। ये का लग चल पर यार? मैं चिरई ना है मारे के बा। एम धई दवाई का जानता है? भेड़िया। मुँह से ना आता है, जौन लग चल पर यार। एम सुखा के मार दाओ, का जानता है? दवाई बा। चल, अगर आज भेड़िया मिल जाए, पकड़ के दबोच दिया उनका। तू का दबोच देब्या? भौजी के सामने खुदे बकरी बना रहा था। भेड़िया, भेड़िया, भेड़िया। चुप, चुप, चुप। सतर्क रह, सावधान रह, सावधान रह। गोला बनाए के खेल में चलते रह। सावधान, सबके निगाहें एक तरफ होना चाहिए। एकदम। बचा रहा, चप्पल अब चल गया। थोड़ा मिल गया ना। हाँ, ये किडनी पे है, हम सब बेच देब। ए भैया, हाँ। बना के खावा जाए, बस सारे दिन तो खा, हैं? खावा जाए। चुप, चुप, अरे राम, गाड़ फाड़े दरवाजा होइ गए। उधर भैया ना हक देवा बहन। उठ जा भाई। जैसे लागत हमार गोड़वा टूट गवा भैया हो। भेड़िया गणिया खाई ले पक्का भाई। अरे। चल जल्दी तैयार हो, तैयार। देर होता। कामयाबी करा जल्दी। देखे के बाद जानवर तेल दिए एक बार। हाँ, जल्दी बे। जल्दी आवा, सारे फंसावा होगा। अरे भैया, टिकिया उकिया पकड़ लेते हैं। काम करे का नहीं चला गया, मूस पकड़ा। जा यार, इतना मेहनत तो करेगा, ना माँ पड़ौने मिला और ना भेड़िया मिला। खाली सो कहाँ से मिले? सुन, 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 आवाज आ गया। ये सार पादे हुए। इतना तेज ना पाती भैया। आयो रे माँ। चल, चल, हाँ, चल, चल, चल। मार, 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 मार। अरे सारे मारे हथवा तो तूर देहा। अरे, अरे पूरा हथवा तूर देहा। अरे चाचा, तू हियाँ का करत हा? अरे यार, कुल्ला करत रहन भैया। झरिया में कुल्ला करे आया हा? हाँ यार। हमारे जाई भैया। तो जाने भेड़िया आता है। अरे तूर देहा हाथ वाथ। चला सारे, सबके नाम एफआईआर करी थी यार। अरे काका तू यार। मारे हाथ वाथ तूर देहा सारे तोरे। अरे मारे चाचा, गोड़ तो गलती भइन गए बाटे। अगर काका ज्यादा जाने होइत तो है ना, ऊपर हगत तो छुए ना जाइत, पर हगत तो गंधा अरे तूर देहा हाथ गोड़। जा यार, खामखा मारे किडनी पहले फूट के काका के। राजू ने फालतू दिक्कत करावत है। का जान के मारे उनका हमें समझ? हाँ बताई यार, दिक्कत होइ गई यार, मिली ना यार। मिला ना भाई, का बताई अब, हमार मेहरारू जानता है, 10-15 दिन खाना ना खाया यार, मिला हो तब तक खुशी होइ जात ना, का बताई। तब ठीक है, हेल्थ ही थोड़ी ठीक होइ जाई। अरे यार, इतना मोट वोट ना नहीं तू कहा था यार। का भा, मिला? अरे नाही मिला ना, लागत खाई लिहिस हो। थोड़ी नीक नीक बोला, कौन पता जीता होए हमार पड़ौना। जैसे लागत बा का नाम के, ओकर लड़िका बच्चा 18 बजे जियाए, खाए, पड़ौना दूध गार के जियाए का उ? वो चीर फाड़ के बराबर के दे होए। ओके जान दे, किडनिया उडनिया खाई ले निकार के अतिया मतिया। चुप रहा, ऐसा ना कहा। बहुत दूर तक आतंक फैला बा भेड़िया के, जंतु ना है वो। अब हमरे मोबाइलिया यूट्यूब आ रहा है, न्यूज हम देखत रहे हैं, समझियो? और संभल के रहियो। चला ठीक है, ओका भुला जा, हम लोग बढ़िया दही कर पड़वा लाई। ठीक है, वही खवाई जियाऊ सब कुछ। खवाई जी, पानी दूध कर। चला, जा घर में रहा। Yeah.